रानी, पकड़ा। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 15। देखा, 15 नोट बा, ठीक है? अब तू हमका 15 पप्पी देबू और 15 दिन मिले अउबू, ठीक है? तोहार रेट जौन है एक दिन के 500 है ने? हाँ? कहो काकी, जैसे तू करत वैसे करे के चाही। का रे, काउ करे है हम? अरे काकी, तू जौन करत हू ना, ठीक नाय करत हू। अरे भैया, केका हम गोली मारे? हम तो केहू के गोलिया नाय मारे, न केहू से झगड़वा ही करे। हम काउ करत है जवन तोका बहुत बेकार लागत है? अरे जौन बुढ़वा से रोज मिलत हू, हम देखत नाहीं का, हमार आँख फूटी बाटे। ई बताओ, बुढ़वा तोर बाप लागत जवन तोका इतना पिरियात बा रे? उ हमार बाप ना होए ना, हमका पिराते बाटे, लेकिन जौन हमार खेतवा रोज काढ़त हू, ओकर का होए? अरे जैसे हमसे बुलडोजर है, तोहार खेतवा कुल कड़ाई जात बाटई। आ तो कौनो बुलडोजर से कम नाई बाटू। हाँ, तो तोहार इतना खेतवा जवन है ना, चिक्कन के माटी एस भवौ नाई बाटे, वैसे उबड़ खाबड़ बा, ओमे का जवन है तोर खेतवा पाथर हो जात रे? अरे तोका पाथर कई देत बाटू, ओमे बोआए वाए ना, बतावा, गेहूं के सीजन I गो बाटे। अरे सब बोई देहेन, हमरे खेते के छूटा बाटे। अरे तो जब बोआए तो जोताए ना का, वैसे ही बोइहे का तोर बाप? अरे उ जोतावा बाटे, ठीक बाटे, तोहर आँख फूटी बाटे, देख नाई पावत हो। हम ध्यान नाई देहे, बुढ़वा के चक्कर में ना खेतवा तोरे नाई ध्यान देती। बुढ़वा के चक्कर में हमरे खेते में आज के बाद जाओ जिन। आ जब तू हमरे खेतवा में आवत हू तब? अरे हम तोर खेते में कहिया आए रहे, बतावे का? ई का करे आई बाटे? ओरहन दे आई यही। ओरहन दे, हम वैसे काम से जाइत, फालतू ना जाइत। चला ठीक बाटे, आज तू जा, हम संझा के वीडियो बनाए के अपलोड कर दे, पूरा ऑल इंडिया देखे तोहर करतूत। अरे जो जो, हमका डर नाई लाग बा, प्यार किया तो डरना क्या? अब आई ढोकिया उठाए के मार दे, हमरे खेते में आज के बाद देखाए जिन परू। हाँ तो जा तू, कहन के जात बा तोहरे खेते में? तोहर माई जाथिन रोज सझवा के बुढ़वा से मिले। अरे जा तू, हमसे फालतू बात जिन करा। का फालतू बात जिन करी? हमरे खेते में आज के बाद जाओ जिन, नहीं हमसे बुरा होए ना की। हाँ ठीक बा ना, जब तक अपने आँखी देखे रहे जौन ओरहन लइके आई यही। हाँ देखत रहबे करे अपने आँखी। कब देखे रहू? सझवा के देखे रहे, रोज सझवा के देखी थी। हमारी नहीं, का जनी के मनई देखत होई। तोरे खेतवा में का जनी केतना मनई जात हन, तू खाली हमही के देखत हो। देखो फालतू बात जिन करा, मेरे खेते में आज के बाद आओ जिन। ओका ना देखे रहे जौन छटंकवा बाटे। अपन ना अपन सच्चा जिन छुपावा, ठीक बाटे? हाँ, हाँ, चला ठीक बा ना, जब तोहरे खेते में बस। चला ठीक बाटे। हाँ, जा हकड़त ही आई हैं देश क माई। अपने दूसरे खेते में हिल जइहें, तब ना आई। जानता है बुढ़ऊ, हाँ। अब हियाँ मिले बदे जिन आया। एसे बढ़िया आड़ कहूँ करेजा है ये ना, ना। अरे, उ तो हम जानत है बुढ़ऊ, लेकिन जानत बाटा, जेकर ई खेतवा हवै ने, उ हमका तोहका मिलत देख लेहे रही, अउ गई रही हमरे लगे ओरहन देत रही। का उ कहत रही जानता है? कहत रही कि दुनो जने हमार खेतवा पूरा काड़ी डावत हत गया। अगर तू सभे ना मनबा ना, तोहार से हम वीडियो बनाए के पूरा गाँव में गन्हवाई दे, पूरा वायरल कइ देबै। हम ना चाहित कि तू जवन है हमरे चक्कर में केहू दूसरे हाथ मारी खा। करेजा, एसे बढ़िया आड़ जगह कहूँ हइये ना बा, कहाँ मुलाकात हो अरे हमार? कहूँ और देख उठे ना, लेकिन आज के बाद ना अब हियाँ जिन आया, ठीक बा? जिन हमका बोलाया ना, हम हियाँ आउब, ठीक है? अजी इन्हन के देखा सारन के, और इन्हन कौनो जगह ना मिली, हमरे टमाटरे खेते में आए बाटन मिले सारन नहीं के। इतना महंगी बिया लगाए बाटी, बढ़िया बढ़िया टमाटर फरा बा, मारत बाटन सारे, पूरा सत्यानाश कइ दियत बाटन। हे, त एक काम कर, जल्दी से जा, एकरे लड़के के लिए क्या तो ऐसे इनके पकड़वाए दे, नहीं महीना। पागल हा का एकदम से? का भरे? अरे इतना तेज तेज बोलता उन्होंने भाग यही सुनी तो। अरे ऐसे कैसे भाग ले हियाँ? अब पूरा घेराए बाटी, तैं जल्दी से बोलाए लेके आओ, आज इनका से बचे नहीं देबे। सारे मारत बाटन, पूरा हमार खेत सत्यानाश कइ देत बाटन। अरे कचर देतन जामे ना रिचाऊ। अच्छा झटको देखे विधि लगाया हा? नहीं। तो ओका चालू काहे नहीं करता? चालू कइ देब ना, जौन अंदर हिली हूँ ना, साफ हो जाबू। राती के चालू होत है। चला ठीक बा, बोला के लेके आवत है। जल्दी लिया क्या तो? सारे देखा कैसे बतला देहन सारे के, मेहरारू मन से दुभा हैं। अरे रोज के कमाई खड़े खड़े झोंक देहब, हई सगरी नमरिया कमरिया में खोस देहब। इतना ही करेंगे? और का, और तू का चाहता? तोरे चक्कर में पड़ के आसमान में चढ़ जाई? हाँ? अच्छा रानी, तू ई बतावा, तोहार आवाज कैसे लड़किया के तरह निकलत है? अरे, रॉन्ग नंबर में प्यार भरा सर्जरी करायन है। केथा क सर्जरी कराओ तू बहिनी? लड़का से लड़की बनेन है। पहले तू लड़किया रहा का? और क्या? अरे यार, प्यार में तू पड़ के फिर लड़की बन गया। हाँ, तुम्हारे प्यार में सुनील जी। का रे हे सुनीलवा। हाँ। तोरा तो लाज शरम लागत है कि नाहीं? का भा? अरे तोर माई काउ करतेन कुछ पता बाटे? काउ करता है? तोर माई ने बुढ़ो साथे हमरे खेते में रोज मिलत ही। हाँ, मिलते ही है ना। अरे नदीगाड़ू, चुम्मा चाटी करतेन हमरे खेतवा में, और एक ही दिन ना, रोज रोज करथिन। फालतू बकवास जिन करा, नहीं ना मैं चप्पल निकाल के मारब, वो चप्पल ना जो है लैट्रिन में बोर के तब मारब। अरे तोहर भगवती लूटो, हम कौनो चूड़ी ना पहने, ठीक बाटे, हम सही सही बतावत ही। हाँ, तो हमरे माई के ऊपर काहे उल्टा सीधा आरोप लगावत हऊ? अरे उल्टा सीधा कामे करत ही नो। उल्टा सीधा कुछ ना करते, हमरे माई बहुत सही है, ठीक बा? पूरा खेत हमार काटी डारे हैं, ठीक बाटे? झूठ ना बोला, तू जाए भागा, हटा। तोर माई हो करते हैं, तहूँ ही करबे। हमका विश्वास ना तोरे ऊपर। चल रानी, पकड़ा। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 15। देखा, 15 नोट बा, ठीक है? अब तू हमका 15 पप्पी देबू और 15 दिन मिले अउबू, ठीक है? तोहार रेट जौन है एक दिन के 500 है ने? हाँ? बोलबू? अरे पहले मैं गिन तो लूं। हाँ, गिन ले। हाँ जी, इसमें तो बहुत सारे हैं। और सब ना असली नोट है, देख ले, गांधी जी जौन है चश्मा लगाए हैं। लेकिन यही कि गांधी जी एक खरम चश्मा नहीं लगाए हैं, ये नकली है क्या? नाही जी, नकली नाय है, ओरिजिनल है। ठीक है। तो मैं जाऊं? जा। फिर आऊंगी, ठीक है? ए, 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 भैया रुक। का भा? अरे सुनी लो, मनतै नाइन कि ओकर माई ऐसे करिही। मानस नाय? नाय मानस, हम ओका बहुत समझाए, बहुत समझाए, कहा हमार माई ऐसे कर नहीं सकती। और तो और उहो एक लड़की लेके बैठा रहा। लड़की लेके सरवा बैठे बाटे? हाँ। अबे ओकर सारे बियाह भा नाय, लड़की लेके बैठे बाटे। जैसे माई वैसे बेटवा। रुको, उनका ससुर नाती बतावत बाटी हम। हमार पूरा खेत उनका महतारी एक काट डारत बाटीन। अरे कुर्सी मंगावली तोहरा गड़िया के नाप के, बैठ चाप के। ए, हाँ। अब बात सुना। हाँ। अपने महतारी के हरक लिहे, जानत बाटे कि नाय? कैसे यार फालतू बात करता है तू? तोहार महतारी कजनी कौने बूढ़े के साथे हमरे टमाटरे में रोज यही मारत बाटिन, पूरा हमार टमाटर सत्यानाश कर देत बाटिन। तू फालतू बात किया, तोहार बहनो फालतू बात किन, ठीक बा? अगर एक लफ्ज अब बोल दिया ना, तुरंत हमार खोपड़ी जौन है, ऐसे गोल गोल घूमे और हम मार दे तोका। देखा, हम तोहरे माई के बारे में उल्टा सीधा नाहीं बोलत बाटी। हाँ। हमें टेंशन होत बाटी अपने टमाटरे के, अपने महतारी के समझाए दिया, उनकर जहाँ मन कहे वहीं जाए, लेकिन हमारे टमाटरे में जिन आवे, मारत बाटिन पूरा, काट देत बाटिन। अब बूढ़ है और पुनः बताओ, बुढ़ाई के बाटिन, इतना जवान लड़की हो के बाटे, लेकिन लाज शरम धो के पी लेगी। फालतू बात जिन करा, हमरे माई ऐसन कहीं नाहीं सकते, ठीक है? अरे हमार भैयो फालतू बात नाहीं कर, ठीक बाटे? यार, मूड जिन खराब करब, हम मार देब दुनौ जने के। हाँ, मार तो देबा, मारब ना, कहियो फाट हो जाबा सही ससुर नाती, नाहीं मानत बाटा। हमार माई बहुत सीधी, बहुत अच्छी है, ऐसे नाहीं कह सकती, नाहीं कह सकती, नाहीं कह सकती। नाहीं कह सकती? नहीं। चला ठीक बाटे। हाँ। अगर अबकी देखब, हाँ। अब पकड़ब, हाँ। तब तोहे लिया चलब, हाँ? हाँ, ठीक है। ठीक बा। हाँ, जा। चल रे। जा। ससुर के नाती महतारी के बड़का अब पच्छ लेत बाटन। हमरे टमाटर में देखाई नहीं परही। हाँ, जा, अबकी बार बुलाया, अगर दिखाई तो। हेलो बुढ़ऊ, अरे हमू कहत ही, जवन लंगड़ा के घरा बाटे, ओकरे पिछवा जवन उखिया नाई ने, हम वहीं बैठी बाटी। अरे बहुत बढ़िया जगह बाटे, आवा यहीं मिल जाए। अरे केतना दिन मिले होई गयो बाटे, बहुत मन करत बाटे तोहे देखै के। हाँ जल्दी से आवा, हम बाटी यहीं, लेट जिन करा, ठीक बा? हाँ जल्दी आवा, चला ठीक बा, हम फोन रखत ही। हियाँ बहुत रिस्क है। अरे तो पहुँच गए है, तब का कनवा क लगाए है फोनवा? दिन में न मिला जाए, अब रात में मिला जाए। अच्छा, राती में उबा मिले? हाँ, करे जा। अच्छा, एक तो करिया यस बाटा, राती में कुल अन्हियार रहे, कहूँ हम तोका चिन्ह न पाई तो? हाँ, राती में मिले यहाँ, दिन में का भवा बाटे? नहीं, दिन में बहुत रिस्क है, दिन में न मिल पाऊ। हाँ, ई तो सही कहत बाटा, लेकिन हिये केहू न देखे। और बतावा, ठीक ठाक बाटे? हाँ, हाँ। हमार याद नाहीं आवत रहा? तोहार बहुत याद आवत करे जा। तब तो को नाहीं फोन नाहीं करता निमहौरू। फोन करा करब बराबर तुम। चला ठीक बा, फोन किहा करा ना। ठीक है। हाँ। हे भैया हे। हाँ। अरे बुढ़िया फिर मिलता है बुढ़वा के साथे। कहाँ, अपने टमाटरों में? अबकी टमाटर ना, उखी के पिछवा मिलता है ही। अरे, यही बुढ़िया बुढ़वा के भा का बाटे? हमरे ऊखी में, हमरे टमाटरे में, हमरे जोन्हरी में, इन्हन त मारे हन, लागत हमार खेतवा चीन्हे बाटेन का सारे? अरे, इनके को दिन जहर दे दे, मर जाए भगवती लूटन। हाँ, तो चल, उनकर बेटवा नाहीं मानत रहन ना, अब उनके बेटवा के साथे लिया चलब, तब पकड़वाउब ससुर नाती के, अपने महतारी के बड़का सती सावित्री मानत रहन ना, चल तो, चल उनके बेटवा के लगे। बढ़िया, जल्दी जल्दी चल भाई, भाग ले, बढ़िया। अब की ऐसे न चल जाए, एक काम कर, तैं यहीं खड़ी रहो, हम जात बाटी उनके बेटवा के लिया के आओ, तब रंगे हाथे पकड़ब, तब मजा आए। हम सोचे गोली बंदूक ले चलबा कि ऐसे ना चल जाए। गोली बंदूक दाग देब ना, चला जाब जेली में। तू जानतू? चलता यही। हाँ, तहीं रुक, हम उनके बेटो के लिए के आवत बाटी। जा लिया के आवा। ये हमरे पीछे बहुत पैसा खर्चा कर दे यहाँ, ठीक है? पैसा वैसा जिन खर्चा करें। हाँ। अब हमें ताई ना थोड़ा सोना चांदी बनवाए दिए। एक तरफ कहत हऊ पैसा जिन खर्चा करा हमरे पीछे, एक तरफ कहत हऊ सोना चांदी बनवाए दिया। का सोना चांदी फ्री में आवत है? ओमन तो और पैसा खर्चा होए। अरे 1.5 लाख रुपया तोला ही तो चलता है। अरे ठीक है भाई, लेकिन इस हिसाब से करा, इना के हमका लूट लिया। अब धान बेचे, गेहूं बेचे, तो ओका बेच बेच लाई लाई पैसा दे। अब का चाहत हऊ पैरा बेच देई? नाही, एक ठे बस कनवा क दूसर बनवाए देइहैं, बस ज्यादा नाही। तोहरे प्यार में पड़ के ना हमका खेत ओत बेचे के पड़े। अरे बेच दिया यार, एक आध बीघा हा, कौन इतना सोना चांदी डायमंड ये सब ना महंगा है रानी हो, हिसाब से खर्चा करा। एक चीज कह सकित है, तोका लोहे वाला हम जौन है गहना दे सकित है। लोहे वाला गहना देइहैं भैया, बेइज्जतिया ना होए तो है। कौन बेइज्जती होए? सोने के पानी चढ़वा देबो पे। सोने के पानी, बेइज्जतिया ना होए? केथक बेइज्जती होए भैया? सोने के पानी चढ़वा हे, हे, उठा, जल्दी चला, जल्दी चला। कहाँ चली? अरे, जवन तू नाय मानत बाटा ना, तोहार माई रंग ललिया मनावत हईन, चला देखाई। का देखाउबा? जवन तोहार माई करत बाटी। का करत हईन? रंग ललिया मनावत हईन बुढ़वा के साथे, हमरे ऊखी में। देखा था, जरूरी काम करत हईन। ओहो, ये तोहार बहुत जरूरी काम बाटे। और का, हमार रानी हईन, हमार सोना हईन, बाबू हईन, अब इनका छोड़ के हम जाब? रानी राजा के छोड़ा, पहले तू चला। हम ना जाबे। तबहीं केस मानत नाय रहा ससुर नाती, तू और तोहार माई उबियुआ लीन बाटा। हमरे टमाटरे में, हमरे ऊखी में, हमरे जोन्हरी में, हमरा खेत तोहई से चारू ओर देखात है। रानी, एक काम कर, तू जा घरे, ठीक है? तू जा घरे, चला, अगर ना मिले ना, तब तोके बताई थे हम। हाँ, हाँ, चला, चला, चला। चला। ए, उठ, चल। और सुन ला। हाँ। अगर हमरे माई और बुढ़वा हुआँ ना देखानेन, ओकरे बाद जौन हम कहब, ओका तोका करे के पड़े। हाँ, ठीक बा, हमें मंजूर बा। हाँ। लेकिन अगर देखाए गेन, हाँ, जौन हम कहब, ओका तोका माने के पड़े। ठीक है। चल। चला। कहाँ बाटे? बैठा है, देखा। कहाँ? दिखाओ, कहाँ है? बोरवा में हल्की बैठा है ना? ए, का रे पगली, कहाँ गए उसे? अरे भैया, ही बैठा रहन दोनों जने। देखा, हमार बहन कबहुँ झूठ नाहीं बोलते, ई रहन। फालतू बात जिन करा, हमका दिखाओ कहाँ बाटेन। ए, काकी। अरे यार, भैया ही बैठा रहन, तो कई दाएं बताई हम। यार, तू हमका यार कह लेता, भैया कह ले। ठीक है? भैया ही बैठा रहन है। हाँ, तो भैया दिखावा कहाँ बाटेन। अरे भैया, लागत बाटे, ओसे भाग लेन हा, हम कह रहे सब तोहई बोलावई। अब काउ कह रहा, याद बा? हम भुलाए गए काउ कह रहा। अगर न मिलिहैं वो सब, हम जवन कहब ओका तू करबा। कहाँ सरवा भाग गए, कहाँ? भैया ही बैठा रहन से, हम तोहका बोलाए चली गए, नहीं खातिर भाग गए। हाँ, तो भाग गए, चाहे बिलाए गए, ओसे हमसे नाहीं मतलब है, ठीक है? जवन कह रहे ओका करा, ठीक है? अगर वो सब न मिलिहैं, हम जवन कहब ओका करबा, अगर वो सब मिला होते, तू जवन कहता वो काम करित। ऐस थोड़ी, ऐस थोड़ी होत है। हाँ, ऐसे होते, बैठे। नहीं, नहीं। बैठे, बैठे। ए, कहाँ बैठी? नीचे बैठ, नीचे बैठे। ए, का करे? थू, थू। अब चाटा जवन थूके। चाटा? ना, ना, ना। तब का कह रहे, जवन तू कहबो काम करब? भाई, ये गलती हो गई रही। हाँ, माफ कर दिया। गलती हो गई ना? हाँ, हाँ। हमार गोड़ धक माफी मांग। भैया। हे भैया, गोड़ न परो, जिन रखा कर कुकुर के, कर माई यही छिहतरी। आज के बाद झूठ न बोला, हमरे माई ऐसन तैसन ना हन, हमरे माई बहुत सीधी संस्कारी, एक नंबर के मेहरारू हन, ठीक बा? हाँ, हाँ, हाँ। जा, जा हमरे लगे। छक्का, छक्का, छक्का। हमरे लगे ओरहन लग जिन या दुनू भाई बहन, हाँ? जा, चल निकला। बिट्टी रे। हाँ। काव चली घरे? चल हिला के तेरे ही पुड़िया खा ले हो जाई। पागल हो गया का एकदम से? का भा? हम तोरे साथे पूड़ी खाए? नाही, तू मुख्यमंत्री ही, प्रधानमंत्री, उनके साथे बैठ खाबू आराम से। नाही, मनोज के साथे न जाबे। तब के साथ जाबी? हम अपने गाँव कुल सहेलिन साथे जब खाना खाए, ठीक बाटे, संझा के। के हमरे साथे न चलबी? तोरे साथे जहाँ जाए बेइज्जती होत। केथक बेइज्जती यहाँ? अरे, हमार कुल गाँव के सहेलिन कहथे ना, तोर भइयो जहाँ जाथे, एक पतरी खाना ले आवथे भर भर। अरे, सुबेरे खाए भी लेके आई थे, भूख लाग जा सुबेरे भाई। चल ठीक बाटे, बियाहे में, तेरही में, हर जगह ठाई जाथे बेइज्जती कराई। जा, जिन जा, माले अच्छा नहीं तो। ई के के घर आ? ई? हाँ। अरे, जौने खेतवा में नाई हमसे मिलत रहे, उही के घरा हवा, उन्हन बाटे नाई गहन कुल मिली पूड़ी खाए। अरे, अचानक में आई जाए तो फिर का होए? अरे, ऐसे कैसे अइहैं? 12 बजे तक उन्हन अइहैं पूड़ी सूड़ी खाई, तब ले त हम तू मिल के निकल लिहा होई इहाँ से। अगरचे आ जाए तो हमहू तो पकड़ जाए खोए ना। अरे, ऐसे कैसे पकड़ नहीं? तू तो हमेशा डराता ही रहत है। अरे, डर वाली बात है घरे में। ओहो, अब देखा, टमाटर, ऊख, जोन्हरी छोड़ के तू ऐसे हमार घरे मिले बाटे। अरे बूढ़ा, रिस के अपने इज्जत ख्याल रखा। हमरे घर में का होत बा? अरे आइन ना, तोर पता पूछत रहेन, कहन उनकर घर कवन है, इनके चला देखाई दे, तू ना रहे तबे लग बैठी है, हमके उसमें कहन पूड़ी खइबे आवत हुई है। हमार रिश्तेदार हैं जो हमारा पता पूछत हैं, इनका हम चिन्हते नहीं के। तोहार रिश्तेदार नाहीं, जौन तोहार बहिनिया नाहीं ने, उही के बियाह करवई है। मैं मार तड़ाक से, अबे हमार बियाह भवे नहीं किया, हमार बहिन नान के बाटे। अब बूढ़ा तू जौन गुड़ खिलावत बाटू ना, आ कुल गुड़ तहार चीनी होई के बाटे। हाँ, हम भुलाए के रे, तोरे बियाह के बात करत रहे नहीं आई। हमरे कोनो बियाह के? लड़की देखे हैं, हाँ। लेकिन लड़की कुल हमें नहीं आए देथिन, यही आते, रुका, हमें एक फोन लगावे दे, एक फोन लगा। रुक जा, हे बुढ़ऊ, कहाँ के लड़की हवे? अरे लड़की यही कोयरीपुर के या भैया। हाँ, हाँ, रुक जा काका, रुक जा। हाँ, हाँ, का भा? रुक जा, रुक जा। का? हेलो, सुनील, जल्दी आओ तू हमरे घरे। हाँ, हाँ, जल्दी आवा। आवा तो हम कुछ सरप्राइज देबै। ए हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ। भैया हो। हाँ, काकी। तू ऐसे बतियात रहा, हम इनका पहुँचा दी, हम जाते हैं। अरे नहीं काकी, अकेले थोड़ी बात होए। रुक तई, दोनों जने रहबा, तब तो बात होए। अरे भैया, तोहरे बियाहे के ताई हम आए ही बात करे। हाँ। और यही कोयरीपुर के लड़की है, नजदीक बहुत ज्यादा दूर ना है ना भैया, बरत जाएगा। आवा, आवा। देख ले, देख। का हुआ? देख, देख, का होत, का होत बा? अरे! ई तोहार माई यही, ई के है? ये पता नहीं के है माई। हाँ? हाँ। ई ने इनके बियाहे के बात करत है ना, अगुआ है। अरे, तो इतना बियाह करावत हो, तो पहले अपने बेटवा कराई दिया। हे ससुर, हे, अबे तो का एक राफ्टा मारा, जब तोरे बियाह के लिए अगुआ लेके आए, तब का तीन पाँच करता है? हाँ, तो पूछा अपने महतारी से, हमें टमाटर के खेते में काऊ करत रहे। अरे, ते का रहन तोहार खेत देखे, तोरे कितना खेत बारी बाटे। बियाह जब होए, तोहार खेत बारी ना देखिए, बतावा। खेत बारी, तोहार घर दुआर, रहन सहन, पूरा देखा जाए, पढ़ाई लिखाई, क्या उसे अनेरे बियाह हो जाए? चला ठीक बाटे, लेकिन ई बतावा, हाँ। हमरे घरे जब केहू बा ना आए, हमरे खटिए बैठ के दुनिया ने काऊ करते हैं? अच्छा बतावा, जब हम सबे हियाँ आए, केहू ना रहा, चुप मार के बैठ के बतियाए लागे, हम कहे रुको, हम पूड़ी खाई के बियाह तोहार होए, अगुवाई तोहार होए, त का दूसरे घरे बैठे हैं? अरे तो यार, घरे में कोनो गार्जियन रहे के चाहिए ना, तब आई पूछे कोनो जोर जबरदस्ती बियाह करे ही। अरे एक तो करिए बना, तोहार बियाह ना होता है, शुक्र मनावा कि हम अगुआ लेके आए हैं, ऊपर से तू नौटंकी फाने है यार। भाई, बात अरे, सुना। जितनी बड़ी तहार माता है, नौटंकी बाज है ना, हम कुल जानत बाटी। ये चाहो जहाँ जाए, चाहो जैसी मिले, हमें कौनो दिक्कत नहीं है, लेकिन हमार टमाटर के खेत, हमार ऊखी के खेत, हमार घर, हमार दुआर छोड़ दे बस। अरे भैया, सब तोहार खेत हमें देखाई ये लिए कि अगर हमहू तू लड़किया वाले के बताओ कि इतने बीघा खेत बा इनके। कम कलाकार नहीं या बुढ़ऊ तू। अरे भाई, बिना देखे कैसे बताई देबा? हाँ। लड़की वाला पूछेगा। तू अन्ना से करे चक्कर में पड़ी हूँ, एकर हाथ बियाह करना हो तो भाई सही रही। हाँ बेटवा, तू सही कहत हाँ, चला घरे, तू घर चला। चला हो, चला। चला घरे। हाँ, रड़ुआ पर रहे ही। जा, जा, जा। जा। उसके बाद है ना, फालतू मेरी और हाँ सुनाने लगे ना, ठीक है? ना आओ, हाँ। लेकिन अपने महतारी समझाई दिया, हमरे कतौ जमीनी जायदादे में देखाई नहीं पड़ी। और हाँ, जिन लेके आया, जिन हमका बुलाया, अगर पकड़त पकड़ के मारे, ठीक बा? ठीक बा, हाँ। आपकी पकड़ खून दे भाई। हाँ, ठीक है। ससुर के नाती नहीं के, घरे दुआरे में क्या बा ना है, जिहिन के मन देखा, तिहिन आके बैठे बन, मारे हमार पूरा खटिया सत्यानाश कर दिहन।